जब से डाकू नंबर 1 और 2 छोड़ के गए, तब से हमार धंधा सब बर्बाद होइ। अच्छा। कहा एक ठो घर लूट लिया ना, नहीं तो हम बर्बाद होइ जाइत, रोटी दुइ दुइ दाना तरसिन मर जाइत, भूखन मरित, कुकुर के बराबर रहित, इनके उनके हियाँ दौड़ दौड़ एक एक रोटी खाइत, बिलाइ जाइत। लाओ देखी डाकू नंबर 1, 2 बाहर से आए, यहाँ पता लागत है। उठाइए ना, उठाइए ना। ये क्या हुआ? हम कहाँ आ गए भाई? बोलो, ये क्या हुआ? ओ डाकू नंबर 2, यहाँ, यहाँ, यहाँ। हाँ, डाकू नंबर 1। लौट के आओ, लौट के आओ, यहाँ आओ। हाँ सरकार, आ गए। ओ, हेलो। इन डाकू नंबर 2, 1 में लड़ाई होइ गई का? हेलो। तू कैसे गिर गयो रहा? गिर गए ना, आप ही ना। गिरे, उल्टी गिर मुड़े वाला। हाँ। हाँ, देखो, बहुत चोट लग गया है। हाँ मालिक। अरे वो तनी दिक्कत होइ गा रहा यार मालिक। अब तोहरे अंडर में कहाँ काम करबे हम लोग? अंडर में काम नहीं करे के। बैजनाथ के हम काम करे लागे हैं। नहीं, नहीं पे मालिक, अब इनके बैजनाथ में हम करी थे, वो छुट्टी नहीं देत हैं। नहीं, नहीं पे मालिक। रुको मालिक, ससवा ना आवत है। डाकू नंबर, मैदान बहुत लाख है जाए। डाकू नंबर 2 बम छोड़ी ना, हाँ। अच्छा, तो का नवा नवा कपड़ा लाए हैं, लुलु मॉल से हो, ठंडी वाला। वाह मालिक। हाँ, सही लाए हैं। हाँ। हाँ, सबसे बड़ा लुलु मॉल से लाए हैं, मने 2700 रुपया का। तो आई थे, कहाँ आवे का? पुरनके अड्डे पे आइ जाओ। हाँ, हाँ, पुरनके जहाँ से डाकू बनब शुरू करा गा रहा। हाँ, हाँ, आइ जाओ। बहुत जल्दी आओ। तब ठीक है मालिक, आइत है। ए डाकू नंबर 2, अरे वो पुराने मालिक को लाया कपड़ा, आओ दौड़ चलिए। डाकू नंबर 2। हाँ, डाकू नंबर 1। अरे वो मालिक कपड़ा लाए हैं, पुराने वाले मालिक। मालिक कपड़ा लाए हैं? हाँ, हाँ, दौड़ लो, दौड़ लो, आओ चलिए। मालिक तो कबो ने कहा था, वो लाए हैं। हाँ, हाँ, वही मालिक, दौड़ लो। मालिक कपड़ा लाए हैं कि वहाँ लाए हैं? हाँ, लाए हैं। मालिक, मालिक, अरे मालिक, अरे हमार टूट गया। डाकू नंबर 2। अरे, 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 मालिक। चलो, क्या करना है? अरे, ये, ए, साले उठ, उठ। ए, सार। मालिक, करे हमार टूट है हमारा। बड़ा टूट गया माल भैया, चलो ना, चलो। साल बड़ा भाई टूट गया। भाग जाओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, डाकू नंबर 2, इधर आओ। ए, उठ। तो के काहे करे? मालिक, करे हमार टूट है। उठो, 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 मालिक, उठो, उठो। क्या बैठो? ढकेले आए, तो इन ढकेले आए, तो कहा था, तू गिर गयो। मालिक, हम बहुत चोट खाया है। हाँ यार भाई, चोट खाया, तो का पे दवाई कराई दी हम। माल पहले लूट रहा था। मना को बड़वे टूट 1 रुपया जेब में ना, कहाँ दवाई कराई दी हम? ये इधर आओ, इधर आओ, ए डाकू नंबर 2, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, बैठ, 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 हाँ, बैठ जा, बैठ जा, शिकार दिया किधर? ए, शिकार दिया। शिकार छोड़ो मालिक, पहले कपड़ा दिखाओ हमारे लोग को। कपड़ा दिखाई, ले, ले, ले कपड़ा, बहुत नवा लुलु मॉल से ये वाला लेबे कपड़ा। अब लो, छान लो दोनों जने, हम नहीं जानी थे, लो। ये लुलु मॉल के होए कि मालिक खड़ा में को खाए ला अरे, ये लीला मियाँ होए तो 10 रुपया वाला। अरे, ये लुलु मॉल में के हो, 27, 27। ये लीला मियाँ ला, हमें गुस्सा ना लगाओ, गुस्सा ना, लुलु मॉल में के वो पहिर के चक्कर देखो, कत्ता गरम। सात चूती एक बाजी मार, गुस्सा ना लगाओ मालिक। मार मुकदमा वाला लिया जा। इधर आओ, इधर आओ। हम पुराने मालिक के हम चले जाबे काम करे। अरे नाही, रुको, रुको, खर्चो मिली, बैठो, बैठो। मार जो कर यहाँ टूट गया तो बताओ का तो करी? पहिरियो के ना के धैली, ना दिया ना, ना, हम ना, ना। ना दिया हो? हाँ, ना दिया। भाई, कुछ जाओ। मालिक ना दियो, मार के देहवा तार निसोच लियबे हम। मालिक का मारे पिटारी होई गया सारे। ले, ले, कोई ले, पकड़। हम मालिक का नाम मिली है भाई। ये ले आई हमार हुए रे। तो का? अरे, ये हमार भाई, 5350 का है। तो का 250 रुपए का लाओ। ला, तब यह कर ले। ले, अपन पकड़, भाग ना दे, जा भाग। तो तुका फुल्लो ना मिली। जब मालिक खंभा ना मिली, तब ये हाइला होता। कहाँ है खंभा मालिक? तू कह रहा खंभा है। का जवाब दे सारन का, खंभवा हम लइबे नहीं करे, नहीं पैसा रहबे नहीं करे, का करी? खंभवा ऑनलाइन मंगान है, आवत होई। ऑनलाइन सुविधा कहाँ से तू लाया है? ए, उ सब छोड़ो, एक ठो कंपनी से आवत है, पीके कंपनी से। पीके तो पिक्चर हो, तोहार कंपनी कब से बन गया? अरे पीके कंपनी एक ठो कल्हे बना है नवा नवा, तू लोग बाहर रहे हो, जानते ही ना ये कुछ हो। डाकू ने मोर अमो सुने कि पीके पिक्चर बना है। ए, मतलब बड़ा बेकार है यार, पिक्चर के बात ना तो यहाँ खंभा क बात होती, तू पिक्चर लिया हो। खंभवा न लिया हो तू, खंभवा ऑनलाइन मंगाएन है। अरे वह का सब छोड़ो, तोहार 1 घंटा में आई जाई, तुहका सबका चाही बस। हाँ, हाँ। हाँ, तो रुक जा। या देखो, एक ठो साधु जा रहा, वही के बैठ रहा और उसका चल दी रहा। और देखो कि ये बैठ है। ये तो बाबा टिल्लू है। ई कसके जानत है? बाबा, अरे, उनका भाषा है वह। भाषा हुए वहाँ? हाँ। अच्छा। तू बताओ, तू बताओ। या देखो, अब यही लूटे के या के दान दक्षिणा कहूँ न घर होई पाई से। यही लूटे को कुछ मिल जाए खर्चा पानी। नहीं, ठीक मालिक। हाँ। ए, चलो डाकू नंबर 2। बकवा, बकवा। हाँ, चलो डाकू नंबर, चलो। बकवा लिया जाओ अपन बाका, हाँ। और कट्टा अपन लिया है। हाँ, ये मालिक का नलियो ना है गिर जा। अच्छा, जाओ, जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ, ना जात है। चलो, तू वह बगल हो जाओ, रास्ता के यह बगल हम हो जाए। हाँ, हाँ, चलो। जाओ। अब आई बबवा तुरंते ओका लुक लेक है। अच्छा। हे भैला पुजारी देला किस्मत बिगाड़ी। लेकिन बाबा आवत है, रुके रहे हो। भागो ना हुआ से। काहे भैला पुजारी देला किस्मत बिगाड़ी, कर हमरा से यारी। ओ बाबा, कहाँ ले सामान रोका इनका, रोका। बाबा, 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 कौन, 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 कौन? हमार सामान लियो है, वैसे तुका सब काम शराब दिए दीते, जस हमार बियाह नहीं भा, हम सधुआई के नहीं, ऐसे तू सब सधुआई मरी हो। क्या बच्चा, बाबा के पास वही रहा, वह ले गयो, बाबा के शराब लागी तो तू सब रड़ुए मरी हो, बिल्कुल पक्का। बाबा तो जा। आई ना मांगे जाके। ए मालिक, ए मालिक, जा देखो सामान। ये बाबा का देखो, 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 देखो। बाबा का लूट रहा मालिक। लूट रहा है का? ए, रुक रे। लूट जाए, रे बाप। खोलो मालिक, खोलो, देखी क्या है, खोलो मालिक। इधर बस, इधर आओ, इधर आओ। कौन है मालिक? मैं मालिक, तू काम मारा, वो बना के पड़ा हमार मार। मार, मार दिया, मर गया तू। खोलो, खोलो, मालिक, खोलो, खोलो। तू खोलो। खोलो मालिक, ना। ना करे है। नहीं मालिक, आज से केले खोलो तो जल्दी। बाबा हुए। हाँ, उन्हें बाबा है, साधु बाबा। आशीर्वाद बहुत बढ़िया लाग है उनके, हम लोगों का। देखिए तो मालिक। झंडू बाम के जिंदगी दिया जाए। महिला भाई, गुंडा हुआ रे, गुंडा हुआ रे, साधु ना हो, गुंडा हुआ, गुंडा हुआ। एका धर यहाँ। क्या गुंडा? हम लोग? गुंडा। मैं तो देखे में ऐसे गुंडा लगता है यार। हम लोग। ये सब का हो रे? मालिक, हम नहीं तो। रुद्राक्ष, रुद्राक्ष, मालिक। और तो देखियो मालिक, एमा का है? ए, रुक रे, देख। तो भाग, तो भाग, तो भाग। ये हमें तो दुश्मन हुई। एमा कुछ खाए वाला रहा रे मालिक बाबू, वाली सब वहाँ मिला है। भूख बहुत जोर लाग रहा। ई का हो मालिक? ये देखी तो रे। तो मैदा हो मालिक। ए, ए। ई का हो मालिक? मालिक मैदा। मालिक देखो। और का हो मालिक? ऐसे तो ऐसे। ये खाए पिए वाला लाया है। अब, ए, यार, ए, यार, ए, यार, ए। जाई तो हम तोहरे में आइबो। डाकू नंबर 2, तू भाग जाओ। डाकू नंबर मुँह आई था। भाग, भाग, कुल मिला, भाग, भाग। नमस्कार दोस्तों, आप लोग कैसे हैं? मुझे आशा है कि आप लोग ठीक ही होंगे। दोस्तों, पूरा वीडियो देखने के लिए धन्यवाद। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें एंड चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन दबाना ना भूलें दोस्तों, कमेंट करना भी ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।